आग लागे, आज यक्का करम हम दहिजर पूतन के खटिया निकले न, भगवती माई लूट के लइके जाए, इनका हम छोड़ब नाई। आज बड़की जीजी जौन नाई जौन हम कुल कुल बताए छोड़ब। हाँ, बहुत हमें परेशान कइ दिहे बाटे, अब आज इनका हम करनी भरनी उतरवाई लेबै। दहिजर पूतन के खटिया निकले न, भगवती माई लूट के लइके जाए। हाँ। मने बताओ, हमरे मर्द आछत के दहिजरू पूत रोज हमरे दुआरी पे आए बैठ के और कहिए, "अरे ललका भौजी हई लाओ, ललका भौजी हऊ लाओ, ललका भौजी हई लाओ।" हाँ, और अपने घरे वो मोटका जौन बाटी, उन्हें संभाल के नाई रख पाउती। हाँ, मने बताओ, चार दिन के बम्बई से हमार मनई आ है कमाई के, और ओकरे बाद में यहीं आए के दुआरी पे छेके रहत है हरदम, ना आवे कहूँ जाए, कहूँ निकल नाई मिलत बा, और घेरे रही है। आज इनका हम एको करनी छोड़ब नाई दहिजरू पूत के, चाहे जौन में जौन हो जाई। देखी बड़की जिज्जी कहाँ बाटी? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। ए बहिनी, जैसे ललका गोहरावत ही, का होइ गए अन्हे दादा? बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे ही, कौने आफत आई गए इनके ऊपर? का हो बहिनी, अउतिउ नाई है का? घर ही तो बाटी, आओ। बहुत मौके से मिल गई बड़की जिज्जी, तुमसे कहे बिना बहुत जरूरी रहा, बहुत जरूरी रहा। हाँ, अब अघवाई जब हम इज्जत पानी कुल उतार लिया, जान लियो। अरे बहिनी, बताइबू का भरा कि एकर इज्जत पानी तू उतार लेबू, हाँ? मार तरतरान आवत ही, इतना गुस्सा में लाल ही, एकदम जान परत है कि उजार देबू केहू के। का होई जे कुछ बातचीत बताइबू तब ना जान कि एका उजार देबू, कि एकर इज्जत पानी बिगाड़ देबू तू। अरे बड़की जिज्जी, अब हम तुमसे का बताई, का बताई हमार बड़की जिज्जी, तू बड़की जिज्जी हो और हम तुम्हें अपन बड़ी बहिन से मानित हई, लेकिन जौन बाटे तोहरे और हमरे जौन बड़े जने बाटे, मने बताओ, वह हमरे के भासुर लागे, हैं? और हम का बताई, चार दिन कत्ती हमार मनई कमाए बाहरे से आए बा। अब हम शौक सिंगार कइके बैठी थई, तो आए आए दुआरी कहिए चाय मंगाओ, पकौड़ी मंगाओ। ललका भौजी कहाँ ही? हम उनके भौजी हुई, हैं? जब देखो तब हमरे ही घरे वही परेशान करे रहत, न कहूँ निकरब, न कहूँ आइब, न जाब। जियब अपार होइ गया है हमार। वन्हे बड़की जिज्जी बड़े जन के समझाई लियो, ना इज्जतिया पनिया हम उतार लियब, इहो जान लियो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, दहिजरुक पूतन के खटिया निकरब न, भगवती माई हिलाक लइके जाए। कहाँ कहाँ जाइत है ललका किहान के आदमी आहे कमाई के, अउ वहीं से मिले जाइत है। ई करे जात हवा दहिजरुक पूतन के खटिया निकरब न, भगवती माई हिलाक लइके जाए नदी गाड़ू, आवे उन्हें आज बताइत है हम। आज उनका हम बरवा जौन है ना, जौन बचा है दुई चार ठो ना, उहो हम बीन लेबै। आवे दहिजरुक पूत बताइत है उन्हें हम। लेकिन बड़की जिज्जी ई ना बताई कि हमें ललका एक बताई है, नहीं तो और परेशान करी है। हाँ, हमार नाव ना बताई। मने ऊ काहे ना तोहार नाव बताई? हाँ, तोहार नाव काहे ना बताई हम? बताओ, जब तू आज बतावत हो ऐसन ऐसन कांड करत हवे, तो बताई नहीं तो कैसे वो जानी है? और नहीं आज आवे दे तो बताई तो उनका हम हड्डिया बड्डिया तूर के धई दिया। हाँ। नहीं हमार बड़की दीदी, इतना ना मारी, हड्डी उड्डी टूट जाए, नहीं दवाई दर्पण करावे पड़ी, परेशानी तोही के बारी और हमरहू का दौरे पड़ी। भतार काटो नहीं कर, आई ही शिकायत तो करे और बड़ा दर्द होत बा। ये बहिनी लागत है बड़की दीदी आज उनका मार के हाथ गोड़ तोड़ दी है, नाको हम आयन। हाँ तो है। अरे हमके दुल्हन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, अरे हमके दुल्हन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, हो स्टाइल वाली ना, हो स्टाइल वाली ना, हमके दुल्हन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। या कलुआ, का हो बड़की अम्मा, का होई गए? तनी अपने बड़के बप्पा देख है कहाँ तो, तब बताई कहाँ है, जा तो पता लगाए का हो तो। बड़की अम्मा देखो हमरे लाग है भूख, पहिले कुछ दियो खाए पी लेई, ओकरे बाद बड़के बप्पा तो चुटकी में खबर लगाए आई कहाँ वो बाटे, का करत बाटे। दहिजरा पूत तहूँ पेटही माई तोरे लाग रहत ही, हरदम तोरे पेटे में आगी लाग रहत है। जा पहिले पता लगाए का कहाँ है, तब हम दीत है तोका खाए पिए खातिर। अच्छा बड़की अम्मा, खानवा नाई अगर बाय तो 10 ठो रुपयवा दे दे, जाके समोसा वमोसा खाई ले, हम पता लगाए का आइत बाटी। तै जाबे कि नाई जाबे? भैया का करी, जाए तो परबे करी, जाइत है। अच्छा। भौजी पा लागी। खुश रहो सुखे भैया, और का हो हाल चाल? हाल चाल भौजी कुल ठीक है बा। अरे ललका भौजी तुहूँ बाटू, पा लागी। खुश रहो सुखे भैया। का बात है भौजी, आज दोनों जनी इकट्ठे भई हू? ई बताओ सुखे भैया, झिनकू के बप्पा कहूँ देखेउ है? भौजी देखेन है, रामपुर वाली भौजी के लगा वहीं बैठा रहीन और वहां से उठ के गईन है, कहाँ गईन है बताए नाई पाइब। हाँ, याद आइ गए, याद आइ गए। यही ललका भौजी के मनई संगनिया तो गईन है बजरिया कोरिया। हाय रे बाप, लोप होइ गए, आज फिर लागत है दोनों जने पी के आई हैं। आय, का कहत, पी के आई हैं? का पियत हैं? दारू पियत हैं और का पिए हैं बड़की जिज्जी? कहो सुखे भैया, वो दरुइयो पिए लागिन? भौजी, अब काव बताई हम तुहसे, वो काव काव पियत हैं, काव काव करत हैं, अब कुल कहि दियाई, तब यह कहिहैं कि चुगली कइ दिहिस सुखवा जाए के, और कौनो बात होई तो हमहीं धमकियावे लागत हैं। अब हम काव कही और काव ना कही, उनका आदत होइ गा है बहुत खराब, अब हम काव कही। बड़की अम्मा, पता लगाए के आएन हैं, वह गा हैं बजारे, बम्बई से ललका काकी के आइन हैं ना काका अपने, तो वनही संगरिया गा हैं बजारे। आवे दो आज उन्हें दहिजरू पूत के, तब बताई था हम। तू जाओ ललका घरे, आज उनका है मेहमानी बनाई दिया भाई। का होई गए भौजी, कौनो बात है का? नाई सुखे भैया, कौनो बात नाई बा, आज आवे तब उन्हें हम बताई थी। अच्छा जीजी, हम चलित बाटी। भौजी, बनवारी भैया तनी संभार के रखा करो, नाई वह गाँव कहूँ मार पीट होई जाई। और जनते हो सिंगल पसली का आदमी है, कहूँ मार वर दिए केहू, हाथ गोड़ टूट जाई उनके, ऐसा ही बहुत आदत होई गा खराब। इनके घरे वनके घरे जाए जाए बैठत है भाई। अरे वह बतिया तो ललका कहे आए रही। का खांसत हो? कोनो बीमारी धइली है का? खुखुआत हो। अब कहाँ गए रहे हो तू मचकुल्ला मारे? लागत है भैया षड्यंत्र कुछ इनरे दोनों कइ दीन है का? लागत है आज खूंखार होई गई, भैंस तुराए गई, मार देई आज लागत है। कौनो बतिये है, ई सारे जब दोनों हमरे घरे आवत है कलुआ और ई सुखवा, तब कुछ ना कुछ खुराफात कइ के जात है सारे। लागत है कुछ बझाए हैं इनरे झगड़ा लड़ाई। तीन के तेरह लगाए हैं सारे। अरे यार, उ चला गए रहन, बजारे चला गए रहन। त का हकलात हो? बजारे गए रहो। का लेके आया हो बजरिया से? अरे हसैतिया, काहे हरदम ललका किहाँ जा जा बैठत हो तू? हाँ? काहे जा जा बैठत हो? ललका रे शिकायत करत रही। हाँ? वनके आदमी यहाँ तो उनके आदमी से मिलबो कि जाए के तू घर ही घुसर के पकौड़ी और चाय और समोसा मंगबो? तुम्हें घरा नहीं कुछ मिलत है? अच्छा, अच्छा, तो बात यहाँ से है। अरे यार, तू नाई समझत हुए, बम्बई से आए बाटे, हित मित्र हुए, अब गांव गिराव के हुए, बढ़िया आदमी हैं, तो तनिक भर चला जाइत है। अब उनके घरा बैठा रहित है, तो बैठा रहित है, तो चाय समोसा भाई लइके आवत ही, तो खाई लीत है। भाई, चाय समोसा तू खाओ, ओसे हमें नाई मतलब बा, लेकिन तू ललका के पीछे काहे पड़ा हो? अरे यार झिनकू क अम्मा, तू समझत नाई हो बात। हम केहू के पीछे पड़ के का करब यार? इतना खूबसूरत हमार मेहरारू ही, ओका छोड़ के हम दूसरे के पीछे पड़बै? बहिनी, हम झूठे शक करत रहन, झिनकू के बप्पा हमें इतना मोहात हैं। ई भतार काटी लड़की हुआ है, आज झगड़ा लगावत ही। नहीं, नहीं, तब कोनो बात नहीं है, हित मित्र से मिले जावा करो, लेकिन ऐसा कुछ ना करो कि वरहने आवे तोहार। आज तो भैया कैसो कैसो बच गए, कुछ गुड़ा भाग लगाए, लेकिन ई बात के तनी भर गहराई से लेवे के पड़ी, नाई कुल हाथ गोड़ हमार तुरवाए दीहैं। आज कैसो कैसो तो मेहरारू तारीफ कइ दिहन तो बच गए, नाई मार के हमार भूसा बनाई दिए ताजी। अरे यार झिनकू क अम्मा, तू समझती हो नाई, तोहसे खूबसूरत के बा है गौवा भरे में यार। तोहरे सिवा हम केहू ताकित नाई, और तू झूठे हमरे ऊपर शक करेलियो। अच्छा जाओ, हाथ गोड़ धोए के आओ, सुखे भैया आए बाटे, कलुआ आए बा, पकौड़ी छाने आई, और चलो खाओ, चाय पियो। अरे बड़की अम्मा, ई बतिया पहिले काहे नहीं बतायो कि बड़के बप्पा कति पकौड़ी छाने हो, नहीं तो हम पहिले वहीं बना लाए होई। हम साला झूठे इन्हें दोनों के ऊपर शक करत रहे, अरे नाई, ललका आए का आग बुआई रही, मिले वन्ने तब बताई थे। तो भैया वीडियो अच्छा लाग होए तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो। और पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र होता है, ऐसन कुछ ना बात सुन के केहू के अपने पति के ऊपर या पत्नी के ऊपर भड़के केहू कि झगड़ा लड़ाई हुए। पहले बात समझ लियो, तब कुछ बात करो, दूसरे के चढ़ावे में ना चढ़ाओ। तो मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। लेकिन भैया जात जात वीडियो सब्सक्राइब जरूर कर दिहो चैनलवा के, बस्ती कार्टून 706 चैनल हुए। ऐसे मजेदार वीडियो देखे कत्ती हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो, कमेंट लाइक शेयर जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद।